हो धीरे धीरे, हो धीरे धीरे, धनवा उखारबै बलमू धीरे धीरे ना, हो धीरे धीरे ना, हो धीरे धीरे ना, धनवा उखारब तो धीरे धीरे ना। यही धनवा उखारे पे बलमू फिदा है, यही धनवा उखारे पे बलमू फिदा है। धीरे धीरे धनवा बैठाउबे बलमू, और धीरे धीरे धनवा उखारबे बलमू। हो धनवा के खेतवा मा अमिला लगवाउब, हो धनवा के खेतवा मा अमिला लगाउब, हो अमिला लगाई के धीरे धीरे ना, हो धीरे धीरे ना, हो बलमू धीरे धीरे ना, धनवा बैठाउबे बलमू धीरे धीरे ना। हो वही खेतवा मा पानी भराई के, हो पानी भराई के, खाद डलाई के, सासु ननदी के संगवा हम तो धनवा लगाइब धीरे धीरे ना, हो धीरे धीरे ना, हो बलमू धीरे धीरे ना, हम तो धनवा लगाउब धीरे धीरे ना। अरे भइया बहिनी बाबू लोग, देखो, देखो केतना बिलम होइगा, देख लियो। हम यहीं बैठे बैठे एक ठी गानो गायन, आधे खेते बेरन उखाड़ी डारेन। जौ कहा ललकियो दखिनाही आए हुए नइकी, उनहू गिने है। बताओ जब हम कुल अकेलई उखाड़ी डारम, उनके सबका आए कौन फायदा? ऐसे बढ़िया नवै आई है। हाँ। अरे बड़की जिज्जी, अरे हाँ बड़की जिज्जी। वाह देखा, एक जनी अपरिन तौ, अपरि परिन एक जनी खेतवा मा। अरे आओ भतार काटो, आवा, कहाँ रह्यू अबती के? अबती कहाँ रह्यू? कब्बे लखत है, देखत या आधी बेरन उखाड़ी डारेन। अरे काव जिज्जी, काहे केतना गरमाती है? काहे केतनी बड़बड़ात बड़बड़ाती है? अरे आयन तो ददई, अब खाना वाना बना के रहा, सास ननद का खाना वाना दे के रहा, सबका दई के बूढ़ा बुढ़ऊ का, तब निपटेन, तब कहन बड़की जिज्जी गिने आए, चली धान वान बैठाए आई ददई। अरे ठीक है, बैठाए आवा, लेकिन इतना लेट लपेट कैसन? आय, आ वही कहाँ गई? लहा लूटन, वही ना आए तो खात यहाँ है, वही कालो कलौटक माई, वही ना आइन का? अरे हमार जिज्जी काव बताई, आवत के गोहरायन तो दखिनाव बहिनी आओ, चला बड़की जिज्जी गिनाए हैं, तो कहिन हाँ, हाँ, चला आवत है अब्बे, अब पता ना काव करे लागिन, अबहीं ले आइन ना। अच्छा ठीक है, तोहली तू खा ला, अब उनहू आवत होइहैं कौनो वार से। अरे बड़की जिज्जी, उखरिया ददई बेरनिया, अब न उखरी का? यह देखा भतार काटो, एक तब इतना देर के आया है, उल्टवासी बोलती है, उल्टवासी। अरे कहाँ उखरिया रे, कहाँ उखरिया? चल उखाड़ जल्दी जल्दी, हम आए ही बताओ, इतना उखाड़ी डारेन तो का आवे के टाइम ही ना हुआ। अरे बड़की जिज्जी, वैसे हम आवत रहन, कहन नइको के बलाई लियो चली, ये कहिन रुका 2 मिनट चलत है, बस वही देर होई है, नाही तब तक हम कब्बे नहीं पहुँच गए होई खेतवा मा। हाँ बड़की जिज्जी, दखिनहा दीदी सही कहती हैं। चल ठीक है, ठीक है, बैठ जाओ, जल्दी जल्दी उखाड़। देख हम छाता वाता सब लेके आए ही उखाड़े के ताई। गर्मी लागे तो आके हम लुकाइए, लेकिन आज बिना उखाड़े बैठाए दे घरे ना चले का है। अरे बड़की जिज्जी, अब लिया भले ले आए गए हैं सब, चला जैसन का कहथिन बेरनिया उखाड़त रहा, अकाठ कजरी वजरी बढ़िया देसी गीत सुनाओ, ताकि मनवा लाग रहा है उखाड़े मा, यही में हमरो सब थोड़ी आनंदित हो जाई और उखाड़ा करी, नाही तब बड़की जिज्जी बोरिंग होए लागी, बहुत बोर होई जाब उखाड़े मा। नहीं तोहार अवजियो बहुत सुरीली है, बहुत मीठा गाना गावत ददई, गाय सुनाई दियो एक ठी। अच्छा ठीक है रे गाउब, लेकिन तोहन जल्दी जल्दी उखाड़े रहो बेरनिया बस। अरे जिज्जी, एकदम तू 1% का टेंशन ना लियो, एकदम अगर ना उखरे बेरन तब बतायो हमसे। हो फुलवा तोड़न गइनी ससुर के बगिया, हो ससुर के बगिया, हो फुलनवा तोड़न गइनी ससुर के बगिया। मुरैला हमका मारे हो नजरिया, मुरैला हमका मारे हो नजरिया। मुरैला हमका मारे हो नजरिया। हो जाए के कहन अपने बड़े ससुर से, हो जाए के कहन अपने बड़े ससुर से, मुरैला हमका छेड़े फुलवा के बगिया मा, मुरैला हमका छेड़े फुलवा के बगिया मा, मुरैला हमका छेड़े बाबा फुलवरिया मा, मुरैला हमका छेड़े बाबा फुलवरिया मा। हो जब तक ससुर उठावे तलवरिया, हो जब तक ससुर उठावे तलवरिया, मुरैला उड़ी भागे हो फुलवरिया, मुरैला उड़ी भागे हो फुलवरिया, हो मुरैला उड़ी भागे हो फुलवरिया। हो जाए जाइके कहन अपने बड़े जेठ से, हो जाइके कहन अपने बड़े जेठ से, मुरैला हमका छेड़े हो बगवरिया मा, मुरैला हमका छेड़े हो फुलवरिया मा। अरे बाप रे, अरे मारे, अरे बाबा रे, बड़की जीजी, अरे बड़की जीजी हो। अरे का बा ललकी, काहे पहाड़ टूट पड़ा? अरे गनवा सुना, अरे अबहीं और दो तीन कड़ी बाय। अरे का बताई जीजी, तोहार गनवा सुन के ना, यह देखा, यह दू दू ठोर नाग नागिन आ गई रे ददई। इतना सुरीली काहे गायु हो? हमरे नोरिया लखदवा बड़की जीजी बचाई लियो नाही तो जस ले। का रे अनाप शनाप बकत है, हमें तो नाय देखात बाई कुछु। अरे हमार जीजी यार, या देखबू तब भाई देखाए। अरे ना हुए तो के दोनों जनी से पूछ लिया नहीं का हो दखिनहा बहिनी से। अरे रामा मारे रामा मारे। अरे ददाई रे ददाई, सही कहत है रे ललका बहिनी। अरे बड़की जीजी अब का होई ददाई, भाग्यु न पावा जे मार पानी भरा बा खेतवा मा, बेरनिया मा की कैसन जावा जे रे। अरे बड़की जीजी कुछ करो, कुछ करो नाही तो अब ललका बहिनी का डस ले रे ददाई। अरे हुस, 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 अरे जा, जाओ, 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 नाग देवता, जाओ, जाओ यहाँ से, जाओ, हम कुछ बिगाड़े नाही केहू ददाई, हमें न काटे हो। अरे काहे के रे तोहन डरात हो? हैं? अरे कुछ ना होई, हम हई ना। अरे बड़की जीजी, यहाँ डर के मारा पसीना निकरत बा ददाई, और तू कहत यहाँ कुछ ना होई। अरे अब जवन होए के रहे, अब तो होइन के रहे। बहुत डर लागत बा रे, अगर डस ले ना तो यही भरी जवनिया म जनिया प्राण निकल जाई रे, बचा लियो। अरे चलो ना, जाओ, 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 हमारे लड़का बहिनी बच लियो, बच लियो। ओए, हुश, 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 हुश। हाँ, जा, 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 जा। अरे बड़की जीजी, कुछ करा, ऐसा करा, नहीं डस ले, एकदम लगाया है, हमारे एकदम लगाए है। हे भगवान भोलेनाथ, बचा लिया, हाथ जोड़त ही। अरे प्राण बचा लिया ददाई, कौनो हम अधर्म ना करे ही, न कौनो केहू के सताए ही, न पाप करे ही। चला भगवान भोलेनाथ बुला लिया अपने, इन दूतक बुला लिया, नहीं तो हमें डस लइया, हमार प्राण निकल जाए। चलो जल्दी करो, चलो भोलेनाथ बाबा आ जाओ, आ जाओ, लेके जाओ इनका, हमार प्राण बचा लियो। भोलेनाथ बाबा आ जाओ, आ जाओ। हाँ बहिनी, हाँ थोड़ी और मनाओ तनाओ, कौन पता, कौन पता सुनी लिए भगवान। हाँ, हाँ, ललका बहिनी, जेतना भगवान हुए सब मनाए दनाए जी, प्राणवा तोहर बच जाए ददई। हे नाग देवता, जाओ, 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 जहाँ से आए वहीं चले जाओ, चले जाओ, चलो, जाओ, छोड़ दियो हमार प्राण, बच दियो हमें, बच दियो। अरे, बच गयन, बच गयन, दोनों जने गए, हाथ वाथ जोड़ेन, मनाएन, दनाएन ददई। अरे ललका बहिनी, हाँ। देखियो बहिनी लोग, गायब भए स्वाय से। अरे हे, बहुत हिरास गए रहन, हम तो जानी डस ले आज हमें प्राणवा निकल जाए। अरे तुहुन डरान्यू, यही सांप सपुल्ली रही हुए नींद भरे के। अरे जाओ बड़की जीजी सांप सपुल्ली, अरे नाग नागिन रे, नाग नागिन, उ तोहार कजरी गीतिया सुन के ना, वन्हनो यही मस्त होई के मगन होई के आए गए। अब ददई तू गायू ना, वैसन बैठाए दिया पूरा खेत धान ठीक बाय, लेकिन अगर प्राण निकल जाए फिर कैसन बैठाओ फिर दोबारा धान वान, तू गाना ना शुरू करियो। अरे ठीक है रे, तै चिंता बिल्कुल ना कर, ना गाओ बस। अरे हाँ बड़की जीजी, ललका जीजी सही कहत यहाँ, वो गनवा सुन के आए रहे दोनों जने। हाँ, हमहू के ऐसन विचारत बा, ऐसन लागत बा हमहू के अंदरवा से कुछ ये बात यह है। वो गनवा सुन के यही वरिया चल दिहिन, कहीं महरिया गाना वाना हुअत बा, सगाए लागे दोनों ददई।